पूर्णिमा मोर लागा। का हियाँ मेहनत करत बाट्या? तो कहाँ करी राजू? अरे वो सरकार घर घर नल लगवाए है, बढ़िया टोटी, चल के हुआँ पी ल्या। कहाँ बा टोटिया हियाँ? अरे तुम्हें ना देखाता है, चला घर एक तरफ। चला दिखावा। चला। कहाँ टोटिया लागा है? अरे वो देखा ना, दिनन तुके दिनौदी पेले है। ठीक है ना? पनिया मीठ आवत है? तुहे हियाँ जौन है मीठ और तीत बतावत है, का हियाँ जौन है चीनी घोरा है ओमन? सोख ल्या। सोख का औली, देखत हा, दुइ दुइ बूंद पानी देता है, एमे न कुछ टोटी रोके वाला लागा, न कुछ लागा, का एका सोखी हम? हियाँ तो समझ ले ऊपरे से आवत है, अबे और जगह निचो से उफान मारत पानी के। यार, निचवा से पनिया आवत हो तो कैसे सबके घरा काम देत होए? का पता है, पनिया से मतलब रखा, पिया तू। कहो भैया, जब निचवा से पनिया देत, कैसे सब ओका यूज करत होइहैं? लेट के ऐसे पी लेत हैं। पी लेत हैं लेट के? और का? गोरू होइ गया का सब राजू? अरे, चाहे ऊपर से पनिया गिरे, चाहे निचवा से पनिया गिरे, अपन मजा से पियत हाँ। तू राजू मजाक बनावत हा, देखत हा सरकार घर घर जल, घर घर निगम पानी पहुँचाए है, और ई दीन दुर्दशा एके खराब करे है, यहाँ टोटी ना रहि गया है। टोटी चोरी होइ जाती है। अरे एक चोरी तो होइन जाए, जब पितरी के टोटी लगाई है 150-200 रुपया वाली, तो आदमी ओका बेच ले 50-100 रुपया का, केहू का कुछ और करे का, केहू चाटे का, केहू नशा करे का, कुछ करे का, चोरी तो होबे करे भाई। टोटी, प्लास्टिक के टोटी लगावे, और बलवा टोटी लगा का फायदा जब निचोड़ पनिया देता है, कौन टोटी दे? पहले तू बताओ, अरे इनका छोड़ा, तू हमका पहले बात बतावा कि निचुआ पनिया, निचुआ कौन टोटी लागे जब निचुआ जौन पनिया देता है? बड़ा बड़ा पाइप लागा है। हाँ, ट्यूबवेल तो लागिन जाए हुआँ रोके के ताईं ओका। अरे का भा भैया बतउबे? यही टोटिया कहा था निचुआ पानी लागे, ऊपर का जाते टोटी लाग रही, चोरी होइ गई, तो हम कहन अगर ऊपर टोटी लाग रही, चोरी होइ गई तो होइ गए, निचुआ से पनिया जौन दे तो ऊ कैसे रुके? जा राजू, नहीं के पनिया चाहे ऊपर से दे, चाहे निचवा से दे, फोटो खींच के चली गया है ना, ओमा टोटी लागी है ना, विश्वास हो तो रुक जा, तुम्हें दिखावत ही हम, फोटो या खींच के चली गया है, देखता है पानी देता है कि ना देता है। बिल पास होइगा, ठेकेदार पैसा निकाल ले है, अब चाहे पानी नीचे से दे और चाहे ऊपर से दे। या देखा, एमन टोटी में या देखा पानी देता, बाल्टी रखी है, तीनों जने फोटो खिंचा दे यहाँ। यानी एक देत तो है राजू, एक घरे या पानी सही से। तो? एक घरे देता है, सब घरे जाता है। पास होइगा बिल ना, अब परेशान होए की जरूरत ना है ना, चाहे पानी नीचे से दे, चाहे ऊपर से दे। हाँ, देखा, एमे इहो लिखा है, सरकार लिखे है, पानी के हर एक बूंद की कीमत समझनी होगी। और माननीय मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथ जी, और ई कीमत होता है, बतावा, लिखा है, किताब आई, पेपर में किताब बन गया है, एक छाप दिया के पानी कीमत देखा, यहाँ ठेकेदार के देखा, का करें यहाँ का, ना देता, बंद करें टोटी लगाओ प्लास्टिक के। तो भैया कहूँ बहरे से आया है का? हाँ राजू, हुआँ लेकिन बहुत सही है, टोटिया वहूँ लागा, लेकिन हर टोटी टोटी लागा है, बढ़िया हर देख रेख है, नीचे से पानी ना आवत है। तबे रास्तवा मुआ जौन रास्तवा बना है, वहाँ पनिया निचवा से आवत रहन, यही कारण आवत रहन। का राजू, गिर गया फिसल के गम्मत से। हिया पानी टोटी में ना आए, उते मुँहे पे पानी नीचे से आए, रोड पे आए, हर जगह आए, बाल्टी लाए भर लिया। शिकायत करन ना जाते राजू तोरे सब। केतक शिकायत करबा, फोटो खींच के चली गए, पैसा पास हो, सरकार से का लेना देना है? तो जौन हुआँ काम धाम देखा, टंकी एक लगा, कुछ सुनवाई ना ना। कौनो सुनवाई ना है ना उसे। पानी ऐसे पिए को चाट के तो पिया, और ना पिए को हो तो अपन और कहूँ रास्ता देख लिया। यार भैया, सरकार मनई की व्यवस्था करे है, गोरू की व्यवस्था करे है, चाट ले ऐसे कुकुर होइ गया है, का के हो? तो मनई और का सरकार के सामने बा? यार, लेकिन ए पर ध्यान देक चाहिए भैया, ये बहुत गलत होता है, पानी बहुत बर्बाद होता है, ये देखा ना जाता है। अब आंदोलन करब हम एकरे ताईं। सरकार पूरा पैसा खर्च की, सरकार के लगे फोटो गए, सरकार पैसा पास कर दीस, ठेकेदार के दे दीस। अब ठेकेदार के लगे जाबे तो कहे हम ना जानित, पास होइ गया है। लेकिन यहू जान ले भैया, चाहे ठेकेदार हो, चाहे विधायक हो, चाहे जे हो, जितना पानी अनर्गल बहात है, उन्हों को पानी की कमी होइ जाए शरीर में, ग्लूकोज के पानी की जरूरत पड़े, तो बता देते हैं। अब हम जाते, ज्यादा बात ना करी हम। पगले रहा का सारी? पागल ना ना, उ सही कहत रहा। का सही कहत रहा? उ आया है ना, शहर से आया है, उ जांच करवाए दे, पूरे गांव के टोटी सही होइ जाए और आंदोलन करवाए उ। आंदोलन नहीं, घंटा करवाए, बतावत बाटा। जौन अधिकारी आवत हैं, अपन वह न देखिए का, उनके का दिनौदी भया है। घुसते मान चौराहे पे लागा टोटिया देखात ना है। आई हैं, जब चाटे पोछे मिल जाए, वही मुँहे तुरंते सर्र से निकल लेइहैं।